गुलबिया जिज्जी, ओ जिज्जी, नहीं सुनती आहू तुम? हाँ सविता, मैं भीतर हूँ, आ चल निकरि आ। अरे जिज्जी, मैं भीतर नहीं हूँ, मैं शैतानी है, मैं तुम्हें लवावे आई हूँ। अरे सविता, काहे खितिराए आई है? जिज्जी, दाई कहिनी कि गुलबिया हन क लिवा लाओ, मौसी हन क लिवा लाओ, तो आज हमके जौन है ना पितियौत ननद रहती हैं, तो उनका आज चूल्हा बनत ही, तो कहती कि ले आवा तो दो चार जने हुई जइहें तो बन जइहें, नीक लागे लागी। अरे तो अबे से काहे चूल्हा बनवा लेते, इतना घाम चटक रहत है कि मड़ई झुरात है, तुम्हार चूल्हा ना झुरवइहें। अरे मैं का करूँ, बुढ़िया ना मुड़े आई है, यहाँ जल्दी लेवा के लाओ, जल्दी लेवा के लाओ, राम दे के मैं तो यही परेशान हुआ, कुछ काम का होई तो का करे नहीं, 4 महीना के आगे से धर ले चूल्हा उल्हा बना के। हाँ सही आ सविता कहती, सयानन का हर बारी तो लगते है। चलो तो फिर मैं उठती हूँ, तुम चला। हाँ, मैं तुम्हें लवा के जइहूँ, वहीं से मौसियन के घुरा लइहूँ। आई राम दे के मोर नेनुआ टघरावत हूँ, तो मुँह उफला उफला ना जाए। हाँ, तो जा तुम फिर टघरा के जल्दी आए, जब लग मैं मौसियन का बुला लेती हूँ। हाँ, हाँ, मैं तुरते आऊँ पाछे लाग तुम्हरे, तुम टेंशन ना करा, एक्को माटी वाटी साना जब लग। मौसी, ओ मौसी, जिज्जी, नहीं सुनती है, मौसी कहती नहीं सुनती है, जिज्जी कहती नहीं सुनती है। कलुआ, ओ कलुआ, नहीं सुनते हो का रे, सब जने स्वावत ही हो का? आई मैं लागत ही स्वावत ही आहे का, अबे दुपहरिया में मैं जाती हूँ घरे, इतना टाइम नहीं हमें का। अरे सविता रुके, मैं उठी हूँ, सौती नु हूँ, तो आरामा करती रहूँ, पासे धाते खाए हूँ तो एकदम से चढ़ा है नशा इसी। हाँ, हाँ, मौसी, आ जा, मैं कहूँ तुम सौती आए हो। कहे का चाची, एकदम घुराए परी है, इतनी जोर जोर से दहाड़े परी है। ए, मैं ज्यादा भीतर नहीं गई हूँ, नहीं मैं कहूँ तै मुझसे लड़े लगे कि हमारा सामान चुरा लगे है, तो मैं इसे बहरे से आज चिल्ला दीन हूँ, मैं कहूँ शायद अम्मा सोती हुई हैं। तो ये पहले बता दे चाची, तो कहे का बुलावे आई अम्मा का हमरे? ते जा अम्मा का बुला लाओ, हाँ, तो इसे मतलब नहीं है ना, तोर कोनो काम आवे। अरे मैं सविता उठी हूँ, रुक्या थोड़ी से रुक्या। अरे आवा जिज्जी, उठी हुआ, नहीं मैं जाते हैं, इतना टाइम नहीं है मोरे। जब टाइम नहीं है तो जात नहीं यही। हाँ, काहे का खड़ी है? हाँ, सविता बतावा, काहे खितरा बुलौती रही हो? आई मौसी, उनके जौन रहती हैं, पितियौत ननद हमारे हमें, तो दाइया कहती रही हैं कि चूल्हा बना लेबे, तो लवा लावा उन्हें। अरे, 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 यही से तो मैं सोचत आ रही हूँ कि कहे खितिरा काकी घोराए परी है। पहले यह बता देता, कहे नहीं चूल्हा बना लेती यही, हैं? हमारा ममोट टाठी, तो मान लो माटी खौंद देई, और तुम्हार माटी बना देती, ऐसे आ लवावे आई है अम्मा का हमरे। तै दहिजार उल्टा ना सोचा कर भला, हमन माटी वाटी सब सन गे है। अम्मा तुम्हारे थोड़े से गावा लेती हैं, तो ऐसे या बुलावे आ गई हूँ। नहीं मैं अपने वो दाई का कहबे कह रही हूँ कि मैं ना जई हूँ। वो जब बहु बंचर है कलुआ, वो ना मुझसे लड़े बगैर ना मानी, यही से मैं कहे हूँ। ले महारानी, तै बहुत आगे आगे बोला था भपकी है, मुँह ना बोले दे आगे तब बोल ली है। हाँ। मैं जानत रही हूँ कि मुई ये मरुआ में आया आवती, बन गए तो जुड़ा गई, तो यही से आया आवा करती हमरे घर चूल्हा बनवावा का। अम्मा तो इतनी जोर से तोरी हाथ लाठी ऐसी लागत ही, कुछ कहा का नहीं। तू ही महारानी आ जा, मैं पहले तू कह दियो कर तू ना, लपर, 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 आगे, आगे ना बोला कर मोए बीच में, भला कहूँ ना जान दे, ना आमे दे महारानी है। अरे बहनी बिटियन का काम है, तुम्हारे ये बुलावे आते तो जइयो ना। आए मौसी ना मारा तुम, मैं जाती हूँ, नहीं ज्यादा ना लड़ाई हो जाए। अब का लड़ाई होई जाते मुई मरुआली ने, अब जौन ओकरा तो हुई गा। देखा, ये मुई अकेले बीच मिल जाई तो ये यही तन उटपटा बताई, अमो से लड़ी, आ तुम बेकारा यही मार दीन हो आगे से। मैं तुही कह दीन हो ना कि तना बोला कर बीच में, अबे न तो जा अपन काम कर। मैं चला जइहूँ, जाए उन्हें चूल्हा बनावे खितिर, माटी में हाथ साने खितिर, तुही आ बोलानी, उन्हें मैं सब देखत रहे हूँ, उन्हें एंगेजमेंट भे तो चुप्पा पाए घर में करा लीनी, ए दर की बोलउआ नहीं दीनी है सबका, यहाँ काकी भी नहीं बोलावे आई है, आज बड़ी तो ही तैसी बन गई है। कलुआ, देख समझ ली ने, नहीं बता दीनो, मैं नहीं कहूँ, दाइया कही से तो मैं चली आई, तै अपन दाई का सोच। हाँ, दाई तो आ लौकुआ टारिन, दाई सयानी तो सबको पूछ लियाथे, हम जानी ऐसी नारे नारे भवत रहन, हमें नहीं पूछतियाँ। ए चल हट भपकी, हम ही जान दे। ए अम्मा, तहूँ बिल्कुल तो बुद्धि नहीं है, हाँ, बुद्धि का वंश नहीं है एक का। ये काहे बोलावे आई है, कहे ना दाइया का तो बोलावे आई है, हैं? बुढ़िया ना आवत बोलावे। अरे चल हट रहा दे, बहनी बिटियन का काम हम ही जान दे। चलती हूँ जीजी मैं, तुम्हें आम खोजती बेरा आ जाए भैया, मैं ये तुम्हें ज्यादा नहीं कहती हूँ कि यहाँ तुम ही चला, गुलबिया का कह दीन हूँ। चल चल, सब तो मैं उठी हूँ। अम्मा पता है, वे सारे इत्ते चोजी हैं, दुई ठा बतासा तक ना तुई दइहैं, हाँ, कि चूल्हा बनावे का लहा लहा ते माटी भर ना साने उनके, मैं बताए द्यात तुई का। और इतनी खबीछिन दाई है, इतनी खबीछिनी कि वो फ्री फोकट सब सामान बन जाए, मतलब कुछ सामान मा पैसा ना लागे, ना दुई ठा बतासा लागे, उन्हा मैं दुआरे चौतरियन के बैठ रहा हूँ, एंगेजमेंट होती है, इतनी मिठाई आई, मैं दे देते एक थोड़ी सी मिठाई भला महूँ का। इतना नहीं मड़निया स्वार्थी हो, खाते मिठाई का कितना ते भूख आई। अरे एक जने के बोलौती तो पूरा मोहल्ला के बोलावे का परत, अब उनके समाइत नहीं है, तू नहीं बोलाई नहीं है, यह में कौन वहा है? ते चल चुप्पा, तू मिठाई खा, मैं मिठाई मंगा दई हूँ। त ऐसा है, मुझे 100 रुपया दे दे, तो चूल्हा बनवाओ, और चाहे चकरी बनवाओ, चाहे वहीं रहे आज से, मुझे मतलब नहीं है, 100 रुपया दे दे, मैं अपन मिठाई खाई हूँ। त काहे का भूख है, फिर से मार देउ, तू 100 रुपया दे देउ, आ मार लेन दे, मुझे तू जी भर काट देउ, कचर देउ। जात मैं उधारे खा लई हूँ, हाँ, और कह दई जय बाबू आई अदर की सूरत से, तय मैं तो सब शिकायत बता दई हूँ। महारानी है, तो बाप से शिकायत बतावत है, रह जा मैं पकड़ो, अब काहे भागा जात है भपकी है, कहूँ जाए दे हो तो पहले जाना दे। भैया बहनियारा, मोर अम्मा खौरे आया गे, महू सोचत रहे इतना नौटंकी बिया दियो, सैत रुपया उपया 100 ठा निकरि आवे, मजा आ जाए फिर खाए पिए में। भैया बहनियारा, पूरा वीडियो देख्या, वीडियो नीक लागे ना तो लाइक कमेंट में जरूर बताया। खाए ले आथे मोहि का, या नहीं कि बाप आवत 10 हजार का यहू का लेवा जा, 2 दिन का जाई, तीसरे दिन भाग जाई भपकिया में छरा के सूरत से। जाऊं मैं देखि आऊं का बनाइन चूल्हा कि ना बनाइन। काहे सविता, मौसियन का नहीं कहे आई कलुआ के अम्मा का? आए अबे तक नहीं आई, इतने माटी वाटी सन गे। आए नथुनिया के अम्मा, मैं कहे आई रही हूँ, लाओ मैं बनाए देती हूँ। फिर अब आवे को अइहैं ना आवे को नहीं है, वो अपन लड़का के बाय में लाग जाती हैं, कम थोड़ी नहीं है। हाँ सविता, तुम बनावा, वो मोटल्ली आए, ऐसे कि वो यतन के कामे में नहीं है, ऐसे नहीं है कि वो माटी साने का ना हम कही द्यान, चूल्हा ना बनावा कही द्यान, घाम ना लागी, करिया ना जइहें, तो यतन के कामे में नहीं है। आए धुन की यतन ना बता, वतन के नहीं है, वो आ जाई। आ जाई तो फिर बनवा लाया, कहा हमहू बैठ रहा जाए, हमें तय बनवाया। वो देख ले, आ चली अउती हैं। हाँ, सही आ कहती हो, अउती तो हैं। आए कलुआ के अम्मा आवा, तुमहीं का देरी रही हो, कहती रही अउबे न करिहें। को कहत रहा कि अउबे न करिहें? आए कौनो हाँ कहत रहे, आवा तुम पहले गावा तो, एक आधे जाओ, ओती बार से हम बैठी हैं, ना गावा हो, ना बजावा हो। ए आवा भौजी, बैठ जा मोर बगल से। ए ये ला भैया, तुम बनावा, मैं गौती हूँ। आए बहुत थक गई हूँ, बड़ी माटी में कांकर रहे, 1 घंटा कांकर बीने बीने हल पखौरा हुई गे हमें। ला थोई से तुमहूँ थोई कांकर निकरिहा का? आई इत्ते में हुई जाई, अब नहीं मैं चूल्हा नहीं बनावे का है। हाँ जिज्जी, तुम गावा तो पहिले एक ठा बिटिया का कौनो बियाह हुआ कुछ। हाँ, लावा फिर उठाए देती हूँ, लावा सुहागवा गई, अब बस फिर तुमहूँ गवाया। हाँ, हम गइबे, तुम गावा, हम ओत्ती बेर से मुँह बंद करे बैठे हैं बैकलन जैसे। अरे राजा जना के एक बगिया लगावे, एक बगिया लगावे, अरे फूलेवा तोड़ने सीता जाए, रानी के सोहागेवा। अरे राजा जना के एक बगिया लगावे, हाँ बगिया लगावे, अरे फूलेवा तोड़ने सीता देख ल्या, एके गाना में चूल्हा उल्हा बन के सब तैयार हुई गए फिट। भैया बहिनिहरा, हमार बियाहे की बिटिया के तैयारी शुरू हुई गए है, चूल्हा उल्हा बन गए है, अब नेंग चार हुई है। वीडियो नीक लागे तो लाइक, कमेंट, शेयर कीना, पहली बार होए तो चैनल का सब्सक्राइब कर लीना ताकि पूरे वीडियो तुम्हें देखे का मिले।